भाई, इसे हमरे गाँव नियम बहुत पहले से चलता है। अरे राम रे, भूख लाग गया यार, फिर खाना दइ द्या यार। चूल्हा में आग ना बरत, अगर आग बरत तो पूरे गाँव हैजा टहरे लागे। अरे माई रे। अरे राम हो, आज पहुँच पाउब कि ना हम नेवते। ले, तसल्ली तो मिल गई तोहका। एक साइकिल रही बाबू के बियाह के, मारू दग नास होइ गई। का हम कह रहे साइकिल लेके चला? बैठी ना हो तो दगी ना होती। लबलबा। चला, अच्छा, पैदल चला। लबलबा तैयार होइ गई है। हाँ, नहीं तो हगारी ना जाई। रात भर सैया हमर बढ़े टेम्परेचर। बस करते गाना गावे के, ऐसे दिमाग खराब बा तो गाना गावत बाटेन। तोहका का पता, हमरे संगीत में इतना दम है ना कि जब हम गावे लागित ना, पानी गरम होइ जात है। सही होए, जब हमार खून खौल जात तो तब पानी गरम होइ न जाए। ज्यादा चिपिर चिपिर जिन करा, चला, वाह, एक जने बैठा, उनसे पूछी रास्ता। हाँ, चला। जल्दी जल्दी चली आवा। आवत तो ही। आवत तो वही। तोका पता हम तोका कितना मयाइत है? नहीं। जान ल्या, हमार दिल एक मोबाइल या तू हमक सिम कार्ड यहू। का तो डबल सिम वाली मोबाइल ना हो? का मतलब? मोबाइल डबल सिम वाली। नाही, डबल सिम वाली ना बा। हाँ, ध्यानो दे रहे हो ना चाहिए। नहीं ठिकाबो ना करे। हाँ, हाँ, चला। आवा, यहाँ से पूछ ली। का भैया, हमका घेर्राऊ खिया जाए के रहने यार, रस्तवा कौन जाए? का हुआ देखा था? का बा भैया? अरे यार, पूछा था ही भाई, घेर्राऊ खिया जाए क्या यार, रास्ता कौन जाए? भैया, कसम से कहते, 20 साल से यहीं रहत है यार, रस्तवा यहीं रहत, लेकिन मनई जात हन बस। अरे भाई, हमहिन जाब, मनई नहीं। रस्तवा मतलब रोड तो कुछ ग होए उनके घरा यार। नहीं, रोड ना गया है, मनई बतावत ही जात हन यार। का हियाँ हेरता है? हेराई गे रहन यार। काव? हे आई, हे आई, हे आई, हे। ससुर के नाती, इनका हम लेहे अपने साथे टहरत ही, कैसे ये हियाँ हेराई गए हैं? कनवा के बलिए के बात करता ही यार। अरे यार, हम कही यार, हमरे मेहररुआ के कहता है। चला भाई, लियाई, चला, चला उनके खिया। चला। हाँ, साइकिलिया लेला, बहुत थक गा ही, दग गए यार। लेकिन साइकिलिया का के पकड़ाता है, नहीं लिया जाए साइकिलिया, तू ही ले चल सकत है यार। अरे हाँ, बहुत बनत है सयाना, वो चली जाइए, चला। जानता है भाई? आय? भाई, हम पहले जानता है बहुत नटखट रहे हैं। तो अब का भा? अरे यार, जब से भाई बियाह होई गया, सारा नट सार ढील होई गया, बचा है खटखट। वो बियाह के बाद ऐसे होबे करत, हमरो ऐसे न होत है। होश में रहा। का बतो का? होश में रहा, चली चला। ले भाई, ये घर आटे आए, हम चलते ही अब। हाँ भाई, चला, बहुत सही करा, पहुँचाए देहा यार। ठीक है। कहो घेर्राऊ भाई। कहो, आई गए? हाँ भाई, पहुँच गए, कैसे हो? ये यार, भौजी बहुत दोपहरिया में लइके चले यार, दुख होत है बहुत। अरे यार, भैया के ना पूछत है, भौजिन के पूछत है यार। अरे भौजी ज्यादा नीक ही हैं, तोका हमका कौन दिक्कत ले यार, एका उतारा यार, तो बतलावा जाए यार। अरे यार, उतारब तो बतलाबे। नाही, चढ़ ले तो बतलाई। अरे यार, उल्टा सीधा जिन बोला करा, भौजी के ऊपर अब हम चढ़ लेब। अरे यार, उल्टा सीधा का बोले कि हम बतावत तो? अरे यार, बैगिया उतारा यार, ढेर गरुआ नहीं हम। इसका ना बैगिया, बैग नाम ना, तबे का भरे है, बहुत वजन ही है। अरे भाई, कपड़ा लत्ता लइके आई, बराती तो आई नहीं जात ही यार। भौजी, तू हुआं चला, अंदरो बैठा, आवत ही, ऊ खाती आवत ही, पानी पिए। अरे भाई, गर्मी से भाई एकदम बोत होइ गए हम। गर्मियाँ बहुत हवे है, का करबे? हाँ भाई। आउन कौनो दिक्कत ना भा? कवन दिक्कत भाई, भाई कैसे पहुँच गए, बस जान ले। ये एक सब रिश्तेदार मतलबी निकल गए, तू ही नहीं जाने, एक हफ्ता पहले से आई गए। अरे भाई, पहले से तो आ गया यार, पियास बहुत लाग गया यार। तो पानी पीबे तू? अरे यार, पूछबो करबे हुमा। यार, हमरे गाँव में ई नियम रहत ना, जब तक बारात लौट के आए ना जाए, तब तक पानी उनी केहू ना पियत। अरे राम रे। हाँ। ई कवन नियम आ भाई? अरे भाई, ई सब हमरे गाँव नियम बहुत पहिले से चलता है। अरे राम रे, भूख लाग गया यार, फिर खाना दइ द्या यार। चूल्हा में आग ना बरत, अगर आग बरत तो पूरे गाँव हैजा टहरे लागे। अरे माई रे, आइके हम फंस गए भाई। अब का करबे, हमहू सब भूखे अही। कहाँ गई भाई, लियाइ के वापस चला जाई हम। लौट ना सकते हैं। ऊ काहे का? डीह न डाँके पउबे। का होइ जे भाई? जे आई जे फिर जाऊ ना सकत अब लौट के। अरे राम रे। हाँ, अब यहीं रहा। ई तो यार मारे सब लोभ कइ देहा यार, नेवतवा देख पहिले ना बताया यार। पहिले ना बताए रहे यार, ध्यान से उतर गए रहा ना। अब मान ले हम यार गौना मांग के केहू खिया जाई खाई ली यार तो। नास होइए तो है फिर, या तो एक हाथ चला जाए या तो एक गोड़ बेकार होइए। बाप रे। नाही भाई, हाथ गोड़ हमार रहा क्या है? हाँ, फिर यह खाए पिए में भले कमी के है, लेकिन कामे में कमी तनिको जिन के है। अरे यार भाई, खाबे न करब तो यार कमवा कैसे करब हम? काम करे के पड़े, बताओ तो, खाए पिए में कमी के है, लेकिन टहले में कमी ना करे के है। अब तो भाई आज फंसिन गया ही, जौन कहबा करइन पड़े हमका। ज्यादा कुछ काम ना, नहीं जानता है? हाँ। 2 कुंटल लकड़ी चीरे के है। हाँ। 100 ठी खटिया लावे के है। अच्छा। भगोना, कराही, सब ये सब लावे के है। आय भाई, एकाध काम और होए त बताई दे। एक काम और है, चला वही बतावत है तोका। अरे यार, खाए वो एक भाई ना पूछत है, चला भाई। अरे अगर खाए लेवे तो चल ले, जिंदगी से हाथ धोए बैठबे, का मतलब है? अरे राम हो। आओ चला दिखाई कौन कमवा है। चला भाई। तोका तसला फरुआ लेके ये गड़ही भाठे के पड़े। हे, ई वाली? हाँ, दुलहिन ही क्या ये आई ना? अरे भाई, 10 आदमी काम यार अकेले कैसे करब बगैर खाए पे हम? अरे यार, एक हफ्ता पहले तो आऊ हुआ है ना। अरे यार, एक हफ्ता पहले आए यार, सोचे यार चलते ही हुआ आन के दाना तान के खाना, वह निहाद रही। लेकिन भाई हिया यार, तू जौन जौन कहानी बताए द्या भाई, हम एकदम हिरास ही गए। का करी भाई, जब हमरे गाँव में ये रीत रिवाज नहीं, तो पूरा गाँव हमारा नाश होइ गई। अच्छा कहत ही यार। हाँ। हमका यार बासिन खनवा हो यार, दई द खाई ली। कबे जब बता दी ना, आगे ना बरे तो कहाँ से तोका हम बासी लाइके दी? हाँ यार, इहो सही कहत है। तो? वाह, मेहररुआ हमार कहिस यार, सेतुआ लेहे चला, रस्ता में कहूँ खाए लीन जाए यार, लाए होई तुहे खाए ले। लाऊ ना सकत रहे। काहे के भाई? जैसे वो डीह से हमरे डीह में हिलते ना, हाँ। सेतुआ नास। हे राम हो, कौने गाँव में आइके हम फंसे भाई? तू जानत ना रहे का यार हमरे गाँव के हालत? अरे यार, न्योता देत की भाई बतायो तो ना रहे। ऊ यार, हमरे ध्यान से उतर गिरा, नहीं सहेज दीत यार। चला भाई, अब आ यही जौन कहबा करे के पड़बई करे। चला ठीक है, चला बैठे तनी भौजी के देख ली हम, हैं? चला। भौजी के दिहू पानी पिए के शरबतवा? हाँ, देहे तो। चला ठीक है। शरबत पी ली, आम खात ही हैं। खाना वाना लाके दे दे हुए। अमवा खाए ले पहले देई। का हो भाई? का बा? तू तो हमका कहा भाई पानी ना पिया जात हमरे ही। अरे तो यार तू सब ना पी सकते, मेहरारू पी सकत ही। अच्छा। और का? मतलब यार भौजी के सेवा करता है भाई, और हमार ना करता है सेवा। ले ले खाए पी ले, तू निपुर जेबे, हमसे ना मतलब, हम तो ना जानित। ना भाई, हमका निपुरे के ना बा। भौजी खाना वाना लाके दे दे होए। आओ चला जाए। चला भाई, भाई ये झुरवावा का करे के है।